आपका काव काव लइ गए बा? एक ठी बाल्टी लइ गए बा, एक ठी भदेली लइ गए बा और एक ठी लोटा। अच्छा, तो एकरे पहिले और कुछ वापस किहे रही कि पहली दाईं दिहू लइके चली गई? ना, एक दाँव लाए रहे तो एक ठी उ देहे रही टिफिन। तो काव देहे रहू तब, टिफिन देहे रही? एक ठी मुनरी देहे रही। और दोपहर हुए वाला बाटे, कुल मर्दे चला गए हुइहैं कामे पे। चलत हई कुल मेहरारून का चूना लगाई। छपड़े मड़ई नोड़ई कुल देखात बाटे, कुल हियाँ अनपढ़े गवार हुइहैं। चलत हई आपन छन्नर मन्नर वहीं लगाई कुल के सामने। कौनो देखात ना है, चलत हई यही घर में बलाई। अरे के बा हो? अरे अम्मा, निकला बहरवा तो। आवा अम्मा। अरे अम्मा, इहे उतर तू तो, बहुत वजन बाटे, उतारा तो। अम्मा, हमरे सब जौन बाटे ना, समूह से आ हई। तो हमरे सब जौन बाटे समूह से आ हई, हमरे सब पुरान सामान लइके नवा सामान देइत है। ठीक। हाँ, तो अम्मा, जौन कुछ बर्तन वर्तन हुए तोहरे घर में ना, लावा दे दा, हम ओका बदल कर नवा तुमका दे देबे। ठीक बा बहिनी, जल्दी दे। हाँ अम्मा, तो ठीक बा अम्मा, जौन बाटे जल्दी से जितना पुरान बर्तन हुए लइके आवा। हमरे सब समूह वाले होई, योजना निकली बाटे ना कि पुरान सामान ल्या और नवा सामान द्या। हाँ, हाँ, बहिनी। ठीक बा अम्मा, जा कुछ लइके आवा तो देखा। ठीक। केहू देखात ना बाटे, आज बढ़िया बढ़िया से लूटब। आवा अम्मा, आवा, आवा, आवा। हाँ, लाऊ तो। अब अम्मा तो, अब जौन बाटे ना, अब हम तुमका ये गिलास के बदले नवा गिलास देबे। ठीक बा बहिनी, लग जा। जानू अम्मा, हमरे सब समूह वाले होई और समूह से ऑफर आए बाटे कि जौन बाटे पुरान सामान लइके आवा गाँव में से, और ओकरे बदले जौन बा नवा सामान मिले। अब यका लइके जात हई, और अगर यका डिजाइन पसंद आई जाए ना अम्मा, तो तुहका ऊपर से गिफ्टियो मिले और ओकरे बदले नवा बर्तन तुहका मिले। तो ठीक बाटे अम्मा, हम ई सब लइके जात हई। हाँ, और एक बात सुन ला, ई बात केहू से बताऊ ना। ना। हाँ। अब अम्मा, एक बात हमार कान खोल के सुन लूहू, ई बात घर के कौनो भी मर्दन का पता ना लागे के चाही। नहीं। और ना तो हम नवा सामान लेके आए तो जौन बा हमका बीचे में लइहे लूट, तो हम कैसे तहका नया सामान लाइके दे पाई? तो ई बात कौनो भी घर के मर्दन का कानो कान जाए के ना चाही। हाँ, एका हम भर लेत हई अम्मा। ठीक बा अम्मा, तो हम जात हई। हाँ। चलते हमारा घर है, हम दे देते हैं। ठीक बाटे अम्मा, चला, आवा, चला। हाँ, ये घर हुआ अम्मा? ठीक बाटे। उतरवाओ तो अम्मा। हाँ, तो अम्मा जौन बाटे लावा, जौन कुछ बर्तन हुए। भैया, बाल्टी ले आवा तो, कहाँ बा बाल्टी? जा घर में चले आवा। तो लावा जा, जौन कुछ बदले के हुए। ले बहिनी, हे बा बदल के। आई गो अम्मा। हाँ बहिनी, आई गो। अम्मा, बहुत तेज भूख लाग बाटे, कुछ खाए पिए के लिए। तू सवेरे से निकली है, कुछ खाए ना है। ठीक है। ठीक है। अच्छा अम्मा, रहा द लावे आवे का, ला हम तहर सामान वामान जौन बा बदल ली, और बिहान हम जौन बाटे तुका एकरे बदले नवा सामान लेके आइब अम्मा। ठीक। और जो ई डिजाइन तुका कंपनी वाले के पसंद आई है ना, हाँ। तो तुहका गिफ्टियो मिले अम्मा। ठीक। और काव कहथिन, अब देखा, एकरे बदले हम तुहका नवा बर्तन लाइ देबे। तो बढ़िया है ये। हाँ। अरे पुरान से नवा होइ जाए, और बढ़िया ना रहे। बढ़िया ना रहे ना? तब का? लाओ तो बेटा, कुल भरी वरी बाल्टी में। कहिया लउबू? बिहान ले आइब अम्मा, बिहान दोपहरे के टाइम लेके आइब। हाँ। और कुछ बदले के हो तो ना, इतना बहुत बा। ठीक बा, ठीक। लेके आओ तो लेके जाओ। हाँ, तो तो बढ़िया लेके उतार दियो। अम्मा जात हई, लेकिन हमार जौन बा एक बात बहुत कान खोल के सुन ला। का बात? ई बात घर के कौनो भी मर्दन का पता ना लागे के चाही। मर्दन पता लागे, हाँ, ना तो दे दही, हम दे लिया। ना तो जान जाई हमका रहिम लूट लेई। नहीं, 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 तो हम कैसे तोहका लाइ दे पाई? हाँ, ई बात कौनो भी नहीं, बिल्कुल ना कहा। आदमी का पता ना लागे के चाही। बहुत परेशान है बेचारा। और तब का अम्मा? लाओ, अब लइके चली, काव करी, अब आपन काम होए, करे तो परबे करे। ए दीदी, हमरे घरे चला, हमरे घरे बर्तन बा। तोहरे घरे चली बच्ची, चला, कहाँ बा घर, चला। यही बा। चला, हम तो तैयारे ही, आवा, आवा। कहाँ बाटे? अम्मा, उहे नहीं चला। चला बहिनी, चला, चला। इहे हुआ घर बहिनी? अम्मा गोड़ रखत हई। तो अम्मा हमरे सब जौन बाटे ना, समूह वाले होई। हमरे सब जौन बाटे घर से, गाँव से पुरान सामान लइके नवा सामान देइत है। तो अम्मा जौन बाटे तोहरे घर में जितना पुरान सामान हो लाइके हमें दे दा, और हम वका बदल के तोहका नवा सामान देबे, जानी? अरे अम्मा, ऐसन कैसन होइ सकत? कुछ तो जरूरे हो। विश्वास ना बाटे हमरे देख। जा अम्मा, तू तो जौनी मॉडल कहत हो, हमरे ऊपर तोहका विश्वास ना बाटे। हाँ, लइके आई, बड़े हमरे लड़िका बच्चा हइन, और हम यही मेर ना है अम्मा। ठीक बाटे। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, अम्मा, ला, ला, ला। अब सामान मिले के चाहिए। हाँ, अम्मा, बिहान तोहका एका देखो, एका नवा मिले एकरे बदले। नवा मिले। एकरे बदले तोहका नवा मिले। हाँ, नवा चाहिए। और जो ई डिजाइन तोहका कंपनी वालेन का पसंद आइगे ना, तो तोहका गिफ्टियो मिले। हाँ, ठीक बा, गिफ्ट। हाँ, गिफ्टियो मिले। हाँ। तो ठीक बा अम्मा, अब एका कुल हम लइके जात हई, और बिहान आई तो नवा दई के जाब। चली अब कौनो और घर देखी, इतना घरे तो लूटन, और एको घर देखी तो। चलत हई। नमस्ते चाची। नमस्ते बच्ची, नमस्ते। हम जौन बाटे समूह वाली होई, आ योजना निकली बाटे कि जौन बाटे लोगन से पुरान सामान लइके और उनका नया सामान द्या। अच्छा। हाँ, तो जौन बाटे, जौन तोहरे कुछ पुरान उरान सामान होए, बर्तन कुर्तन, का कहथिन, लाइके हमका दे दा, हम तोहका ओकरे बदले नवा बर्तन देबे। अब कवन विश्वास बा बहिनी, तू आवा कि ना आवा? अरे चाची, तू तो जौनी मॉडल कहत हऊ। अरे, काहे ना आई? हम ऐसन वैसन ना हई, समूह से जुड़ी हई और सरकारी कर्मचारी हई। और अच्छा। हाँ, तो लावा, जौन कुछ हुए दे दा पुरान सामान। देखा बहिनी, हमरे बर्तन तो टूटा फूटा कुछ बाय नाय। हाँ। बर्तन तो हमरे नाय बाय। अरे तो चाची, बर्तन कुर्तन नाय बाटे तो जौन बाटे, अगर महंगी महंगी साड़ी रखे हो तो उहे लाके दे दा, हम तुमका बदल के नवा नवा भगोना गोना दे देबे। अच्छा, सड़िया का? हाँ। अरे ई के यारे? ई के है? अरे हमरे आदमी। अरे इनका कह दो जाए, हियाँ मर्दे काम ना बाटे, हम बहुत वस लड़की है, हम मेहरारू है, हम मर्दे उर्दे से बात ना करी, कह दो जाए, तू जा हो, हियाँ मर्दे काम ना बा, जा। अच्छा तू जा, और जौन बाटे हमरे में, जौन बा दोनों जनी के बीच में बात होत बा, तू जा, एगो ऐस कौनो बात ना है ना। अच्छा ठीक बा, जात हई, तनी देखू हिसाब से काम किहू। अच्छा ठीक बा। अच्छा ठीक बा, सड़िया लावा। हाँ, तो महंगी महंगी साड़ी लाओ और नई साड़ी लाओ, पहिरी साड़ी ना चाहिए हमका। अच्छा, वही भगोनवा देबू? हाँ, महंगी महंगी 4-4, 5-5 हजार वाली लाओ और पुरान सुरान ना लाओ, नई साड़ी लेके आओ। ठीक बा, लाओ। जा जल्दी लेके आओ तो। जाई, ले आई। ला। ई का है चाची? अरे कवन विश्वास लावा कि ना लावा, हमार तो मनवा आग पीछ करत बा। अरे चाची, हम तोहरे गोड़े गिरत हई चाची, हम महंग मेहरारू ना हई, हम बहुत वस हई। अब तुमका हमरे पर विश्वास ना बाटे? अब विश्वास का बाय, अब विश्वासे दियत हई। और कब तक लेके अउबू? बिहान संझा लेके चली आई। अच्छा ठीक बा, लेकिन लइके आयु। हाँ चाची, जरूर लइके आई। अम्मा, ले आई गेन। और ले अम्मा, आपन बर्तन ले, और अगर कौनो चीज उज रखे हैं, तो उहो लाइके दे दा। अबे जौन बाटे हम 4 बजे आई, तहार चीज वापिस कर देब, तुका 800 रुपये वो दे देब। और जौन बाटे अगर हमरे मतलब का कहत ही, समूह के तरफ से कौनो ऑफर आफर आए रहे तो उहो दे दे। जा अम्मा, जल्दी करा, जल्दी करा। हाँ। होला बहिनी, वो तो बढ़िया बा, पैसो मिले। आइए, ले। ठीक बा अम्मा, हम चलत हई। चल। आई गए अम्मा। ले अम्मा, जौन बाटे तहार बर्तनवा लिहे आए। ले, एकदम नया बर्तन ला, ला। विश्वास पर देहे रहन है क्या? मम्मी भी लगा। हाँ, अम्मा हो, हाँ। कौनो चीज उज रखे हो ना, हाँ। तो उहो लाइके दे दा। हाँ, ठीक बा, चीजिया तो देबे करब। हाँ। अब एकर मिल गया, हमें विश्वास बा। हाँ, तो विश्वास बा तो अब देर न कर, अब कौनो चीज हो रखे हो लाइके दे दा। हाँ, ठीक बा, अब ठीक है। हाँ, ठीक बा, जा। ला, ये गटई मकई निकाल के दिया थी। और ये लेके जा। और लेकिन लाग दई दो। हाँ, हाँ, अब हम एका दे देब। अब देखा, अब एका लइके जात हई और उनका एकरे बदले में पैसो देबे। हाँ, ठीक। और जौन बाटे अगर हमरे समूह से योजना वोजना कोनो निकली होई, ऑफर आफर तो ऑफरो देबे। हाँ। और फिर जौन बाटे ऊपर से तुका और बर्तन देबे। ठीक, हाँ, ठीक। ठीक बा, चल फिर। चाची, आवा, आई गए। आई गई? हाँ। ले आयु? हाँ चाची, और जौन बाटे, ल्या, नवा बर्तन लेके आए, देखा एकदम नई चमचमाती हुई कराही। हाँ, नई। अब विश्वास होइ गया ना? हाँ, विश्वास। अब चाची जौन बाटे कौनो चीज उज रखे है, उहो लाइके दे दा। और अब हम संझल 4 बजे आइब, त हर चीज वापिस कर देब, तुका 800 रुपयो दे देबे, और अगर हमरे समूह के तरफ से कौनो योजना निकली रहे, तुका गिफ्टियो दे देबे। और जौन बाटे तुका ऑफर ऑफर भी और एक बर्तन लाइके दे देब। लाओ कुछ रखे वाला लाइके दे चाची जल्दी। अच्छा, ठीक बा, तो गहनवा लाइके फिर से दे जाबू? हाँ चाची, विश्वास ना बा तुका, जल्दी करा। अच्छा लिया बच्ची, तब जब ऑफर ऑफर आए बा, तो लिया हमार फिर तब तू हमार गहनवो दे देबू, और जौन बाटे 800 रुपयो दे देबू। हाँ, हाँ, ठीक बा चाची। हाँ। आ हम जौन बाटे चलत हई। अच्छा, ठीक। ठीक बा चाची। ठीक अब बा। चलत हई, हाँ? हाँ। अरे राम हो, हमारा तो लेके जाए भैया। का चाची? अरे बहिनी, ले के सोना चांदी कुछ ना। कहीं 4 बजे आओ, अबहीं अइबे ना की से। अरे का बताई, हमरा उठाए लई गए, हमहू से लई गए। अब का बताई, हमरे मालिक सुनिहैं तो जान लिया कि काट ही डरिहैं। हमरे मालिक सुनिहैं तो मारिहैं, का करी? अरे का लइके गए, आज 3 दिन होइ गए। आज 3 दिन होइ गए, कहे रही 4 बजे आओ, दादा चोरी अभी आई ना। दिखाओ पहले। आज हम आए हुए हैं इस न्यू कबीरपुर के ग्राम सभा में, जो है निबिहवा गांव है, पुरवा है वो। तो यहाँ पे एक औरत ने ठगी कर रखा है कि छोटे से सामान से लेकर बड़े सामान तक की ठगी की गई है यहाँ पे। आइए, हम आप लोगों से मुखातिब होकर जिसका जिसका धन गया है उससे पूछताछ करते हैं, कैसे ले गई, क्या कह के ले गई और आपने क्यों दिया। आइए पूछते हैं। तो आपके काव काव गए बा, ई बतावें। हमार एक ठी भगोना गए बा। और चार ठी थारी गए बा, एक ठी लोटा, एक ठी इतना बड़ा भगोना थारी रहा, एक कटोरा। अच्छा, तो काव कह के लइ गए रही है? कह के ये लइ जाती, गलाए के बनवाए के ले आओ। अच्छा, गलाए के बनवाए के ले आओ। हाँ, तो 5 रुपया, 10 रुपया, 20 रुपया, जैसे बड़ा छोट बा, वैसे बर्तन काट के ले जाओ। अच्छा। तो हमरे सब सोचे, भाई, अब दुइ दाएँ दइ गए, तो विश्वास होइ गए। तो सोचा गया कि जब लइ जाए, पैसो न लागी दिया। हाँ, हाँ। हमरे सब भाई का गरीब मनई लइ ली। हाँ, हाँ, हाँ। तो ई बतावा कि ठीक बा, अइसना तो जौन देहे रहू एक्को दाएँ, उ वापस किहिस है कि नाहीं? हाँ, एक दाएँ पितल के लोटा देहे रहू, कहिस ऑफर है। ऑफर है। हाँ। कौनो कंपनी से जुड़ी रही उ? अब ये कहत रही कि, ये कहिस कि समूह में जुड़ी है। समूह में जुड़ी। तो हमरो सब समूह में है, तो कहिस कि बहन जा, तोहरो सब ब्लॉक से मांगा, हमरो सब ब्लॉक से मांगा। मांगे है। हाँ, ब्लॉक से मांगे है। ई बतावा, आप भी समूह में हई, तो आप समूह के होइके कैसे नाहीं जान पाइन कि ऑफर आए बा, काव कैसे आए बा? कैसे नाहीं जान पाए, जैसे समूह सखी कहा थी कि जा तोहरे सब काम करे के ब्लॉक से मांगा। हाँ। हमरे सब जाबे नाहीं करी, कहीं काम बहुत आए बा। ब्लॉक से जाबे नाहीं करी, हमरे सब मांगे, तू है जाना के जानी मांगे बा भाई, पाए। पाए बा। वही से विश्वास हो। उससे विश्वास हो। हाँ, वही से हमरे सब दिन आए, वही दिन आए, दे देंगे, तीसरे दिन ले गए। तीसरे दिन ना आए। तो आपके का लइगे बा? हमार एक ठी थाली लइगे बा, और एक ठी पायल बा, हिलेंटे को होगी। मने कि ज्यादा ना लइगे बा? नहीं, हमारा ज्यादा नहीं। तो ई बतावा कि पहली बार आप ओका दिहू है कि केहू देख के दिहू है कि कैसे, काहे दिहू? नहीं, एक बार लेके आई थी, सबको दी थी। हाँ, तो एक बार हम भी दिए थे छोटे छोटे बर्तन, तो एक ठी कटोरा दी थी। तो छोटा बर्तन दिहू तो कटोरा दिहू। तो छोटे बर्तन की तुलना में जौन कटोरा दिहिस, उ ज्यादा रहा कि छोटका बर्तनवा ज्यादा रहा? छोटका बर्तन ज्यादा रहा। और जौन कटोरा दिहिस, उ कम पड़े ओकरे अपेक्षा। तब काहे ना कही कि हमार कम बा, हमसे ज्यादा लइए रहू? अरे, तो पुरान था, स्टील था, इधर उधर पड़ा था। अच्छा, अच्छा, यही लिए उ बदल के नवा दिहिस। काव काव लइगे बा? एक ठी बाल्टी लइ गई बा, एक ठी भदेली लइ गई बा, और एक ठी लोटा। अच्छा, तो एकरे पहिले और कुछ वापस किहे रही कि पहली दाएँ दिहू लइके चली गई? ना, एक दाँव लाए रहन तो एक ठी देहे रही टिफिन। तो काव देहे रहू तब टिफिन देहे रही? एक ठी मुनरी देहे रही हाथे पे, तो टिफिन देहे रही। मुनरी। हाँ। चांदी के रही? हाँ। चांदी के मुनरी देहे रहू तो टिफिन देहे रही। हाँ। तो चांदी के मुनरिया ज्यादा कीमत रही कि टिफिनिया के ज्यादा कीमत रही? कीमत रही ज्यादा मुनरिया का। मुनरिया का। हाँ। लेकिन मुनरी उतार के दे दिहू, इहो ना समझू कि ई कम बा एकरे अपेक्षा। तो काहे ना एका ना कहे कम बा? ना के नहीं, वापस दे दिहिस। मुनरियो दिहिस है? हाँ। अच्छा, मुनरियो वापस दिहिस, हाँ, टिफिनियो वापस। टिफिनियो दिहिस, हाँ। ई मतलब। हाँ। तो रुपया उपया? रुपया ना लिहिस। रुपया ना लिहिस। हाँ। फिर काव कही, काव? और फिर काव कहथिन, कहिन कि हमें पायल दे दिया, ओके संती लाओ, हम बर्तन दे दिया, तोहार हम जान लिया गिफ्ट आ, ओके लाए के नहीं वापस कर दिया। पहले वापस कइ दियब, और बर्तन प्लस बर्तन तुहें दइ दियब। हाँ। हैं? हाँ। ई कही। हाँ। तो पायल कितने के रहा होए मौके पर? तब 2000 के तो रहबे की। 2000 के पायल। हाँ। तो 2000 के पायल दिहू, और कहिस कि संझा कहिस कि तीसरे दिन का कहिस? नहीं, वही दिन 4 बजे कही। वही दिन जब चांदी आपसे लिहिस, चांदी पायल, तो ऊ कहिस कि हम शाम के 4 बजे ले आए के एका वापस करब और तुमका गिफ्ट मा बर्तन वर्तन दिया। तोहार पायलो दे दिया, उहो दे दिया। तब से ना आए? नहीं। और बर्तन कहिन कि लइ जात है, शनिचर का लइके आउब। अच्छा, बर्तनवा शनिचर के दिया। हाँ, काल के। मीडिया वाली कह रही, संझा ले आउब। अच्छा, अच्छा। तो यानी कि तोहार बर्तनो लइगे, पायलो लइगे, और यानी कि आपके 5-6 हजार रुपये गए। हाँ, गए। हैं? अच्छा, आपके? हमार एक ठी डल्लू रहा, एक ठी कराही रही, एक ठी बल्टी रही, एक ठी कटोरा रहा, एक ठी कटोरिया रही, और पायल रही। तो ई कटोरा, कटोरिया, ई सब जौन बा नवगीर में रहे कि पुरान रहे? सब नवगीर रहे। हमार ना, हमार सब नवगीर। बोला, पड़ गया, का करी? हमार ना जा माता जी, आए के गोड़ वोड़ पकड़ लियत रही, महतारी वहतारी कहत रही, का? कहत तो हइये रही, का बात लगावत रही। कहत तो हइये रही, माई, दादा, बहिनी, भैया, कर रही ही। जब इनसे, जब ये आए पूछे, खड़े हैं, ये जो खड़े भैया, यहाँ, एक मिनट। आप ई बतावा, जब रहा है ये, हाँ। जब वो आए रही तो? हाँ, रहे। तो आपसे कुछ बातचीत भय ओके? उसे हम पता उता पूछन ते फिर ओका शक भय। तो हमें जौन बा कहिसन कि मर्द के जरूरत ना, नहीं, इसे हटाए दिया। अच्छा। हाँ। मर्दे से ओका घबराहट होत रही। घबराहट होत रही है। यानी कि मर्द अगर होते तो आपन दिमाग लगाई के जौन बा पकड़ लेते ओका। हाँ। और मेहरारून आपन जौन बा माई, दीदी, बहिनी, बच्ची कहि के जौन बा फंसाए लई अपने बातों के जाल में। बहुत बुरी तरह फंसाए लिए से। ई मतलब यहाँ से हमरे ख्याल से आपे सबके ना औरो सबके गा होए। तो एक मनई के अगर हम ई जानत हई कि 5000 के लूट किहे बा, तो 10 मनई लूटे होए तबो एक गांव से 50,000 तो लइनी है। हाँ? और वैसे लाखों में न चला गया हुआ तो नारी है, नारियां अपने अपमान या वथु कारण न बतावत होए, पति जान जाए तो मारी जाब, तो होइ सकत है और तगड़ा सामान देहे होए जो कि बतावत ही ना है। और यह इतना बतावत है सब। चला खैर ठीक बा, कम से कम हमार तो अनुमान ई बा कि लाखों की चोरी यहाँ से हुई और सबके सामने ले गई हो। सामने लाई हुआ, उठुआ से बतलाए बतलाए अपन मांगे बा कि एका लाउक दिया, बोस दिया तोहार। ये कह के ले गई बा। तो मैं आपसे रिक्वेस्ट करता हूँ, चक्कू कॉमेडी 72 पे आप लोग इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को फैलाइए, ताकि हमारी और जनता जो है वो जागरूक हो जाए, इनके भुलावे में न आवे। आप लोग इसको शेयर ज़रूर कीजिएगा। हाय गाइस, हम वहाँ निबियाहवा पे गए थे, वहाँ से लोगों से पूछताछ करके यहाँ आए हैं। यहाँ जो है नेव कबीरपुर गांव, ग्राम सभा के जो है नेव गांव में आज आए हुए हैं। हम इनसे भी यही पूछताछ करना चाहते हैं, इन लोगों का भी ठग के ले गई है। बंद के है। तो माता जी, ये बतावा, आपके काव काव लइ गए? कराही, कराही, कराही और दुइ ठी थरिया। कराही, दुइ ठी थरिया। तो कराही अब ये जाने तब वही जाने भाई। कराही कितना बड़ी रही? है, खरी बड़ी कराही। तो काव कहि के लइ गए? अब हम ना जानी, सब रहे। तू ना रहो, तोहरे पतोह रही, तोहरे पतोह दी। हाँ, अच्छा, बिल्कुल ना। अच्छा, ठीक बा। आप बताओ, आपके काव काव लइ गए बा? अरे, हमार दुइ चीज लइ गए। काव काव? अरे, पायल लइ गए, इतना ना करे गए। हाँ, तब वो इतना बढ़िया हँसी आवत बा आपके, बहुत बहुत धन्यवाद। का करी? और बटुला लइ गए बा। बटुली लइ गए बा, थरिया लइ गए बा, और का बतायो? पाव दिया बा? पायल। पायल। और गटई में के? किल्ली लइ गए। किल्ली लइ गए बा। तो किल्ली इतना बड़ी रही जितना बड़ी पहिरे हो कि ऐसे? बड़ी के रही। बड़ी के रही। तो काव कहि के लइ गए? वो कैसे अब्बे आई थे घूम के। अब्बे आई थे घूम के। तो 4 बजे बताए रही आओ। अच्छा, 4 बजे कहि के गए रही। कौने बेस पर दइ दिहू, काउ कहि के लइ गए, खाली 4 बजे आउब, हमहू के दइ देती, हमहू 4 बजे आउब। काहे? हाँ? 4 बजे? हम तोहरे गाँव घर के हम हई, हमें चीन्हत जानत या। हम तुमसे मांगत हई कि हमें ये गटइया मकई दइ द्या, अब 4 बजे आउब। तो यही मेर कहे तो न देबू ना, तो कुछ न कुछ और कहि के गा होए तब दिहू है। पूरी कहानी बतावा, काव कैसे, कहि के लइ गे, कौनी मेर से लइ गे। अरे भैया, दुइ रोज आए। अब ठीक कराही इतनी बड़ी दिए बा। हाँ, अब सही तू बतावत ही। दुइ रोज आए। हाँ। पहली रोज आए तो काव लइके गए, कैसे? अरे, तो दल्लू दइ के गए कि कराही दिए बा? अरे, दइ के गए, कुछ लइके गए तुमसे, तब दइ के गए कि अन्ना से दइ के? बर्तन पुरान दिए रहन वापस। हाँ, तो सोझ बतावा ऐसे ना। तो जब वो आए तुमसे, जब आए तोहरे लगे, तू कहिस हमें पुरान बर्तन दइ द्या, हम तुहें नवा बर्तन दियब। हाँ, दियब। तो जवन पुरना बर्तनवा तू दिहू, ऊ ज्यादा रहा कि जवन नौका बर्तनवा ऊ दिहिस, ऊ ज्यादा रहा? अरे भैया, तो इनका ज्यादा ना है ना, हमरे। तोहरे ज्यादा बा। बटुलवा ज्यादा है ये। हाँ? बटुलवा पितई के। पितई के लइए। हाँ। और स्टील के बर्तन दइए। काव दिहिस? लावा देखी, कौनी मेर बा ऊ। अब तोहार कुछ लइ गया है, तोहार ना लइ गया। हाँ। खड़े गरिया से वो साड़ी वाला दुकान ना है, तो उनसे बदलत है। बटुआ गरिया इसमें रहुआ का। अच्छा, अच्छा, तू बच गया। काहे मतलब, यह भाई, हाय गाइस, यही है। देखिए, इनके यहाँ मर्द था, ये बच गई, और इनके यहाँ इन्होंने मर्द से अपने नहीं कुछ बताया, इन्होंने अपने ही दिया। ये औरत होके जो है अपना, अच्छा। हाँ, पहले जो लगी है, ये दी। ई दिहिस। तो नवा पाए होबू, तो खुश होइ गए होबू। हाँ? अब दोबारा लइ गए। अब फिर दोबारा लइ गए, तो दोबारा काव लइ गए है? अरे, जोर से बोला। अरे, चिजिया लइ गए, पहलवा लइ गए, नोकिया में के लइ गए। तो ओका काव कहिस कि एका वापस करब? कहिस संझवा का आइस 4 बजे। तो संझवा का आई थे 4 बजे, तो आई थे तो काव करे? चिजिया तोहार लाइके दइ जाब। हाँ। अच्छा। लाओ, दइ जाब। तो कौनो ओथू से नौकरी में रही कि कैसे काव रही, कैसे तोरे सब कन्विंस भया, काहे दइ दिया? उ समूह हमूह बताए रही है? ना, ना, समूह ना। ऑफर वाफर कहत रही निकरा बा? का पाथर? अरे पाथर ना है, ऑफर। ऑफर? बहुत रही है, का ना ढीठे जबर। ऑफर नहीं भैया, हम तो नहीं। तब ई बदलनवा कैसे हुअत रहा, हम ना समझत। का बदलनवा लाई? और फिर दोहराए का तब लाई। तोहरो लइ गवा कुछ? अच्छा, अच्छा, जैसे उ मर्दन ता काव कहती रही कि मर्द न रहे? न जाने बनत में रही, हम लूट ले। केहू मत पता पाए तो। अच्छा। और का? हम तो भाई मोहरे खड़े, जब मोहरे कहे, हरिन कहे हिन कि मर्द सपने न बताई ना, तब मैं जान पाई है तो। हाँ, रहिया में लूट ली। लूट ली। तो तोहरे सब भाई एनहु सब कहे होइहैं, खुरेन लूट लिए और न बताई। कहूँ हमें धइके तो ना देहे बा, नाही। चला, ठीक बा। हाय गाइस, ये देखिए, ठगी का ये एक नमूना है। और आप लोग इस वीडियो को लाइक, शेयर, कमेंट जरूर कीजिएगा। जितना हो सके, जहाँ जहाँ हो सके, अपने हित, मित्र, नात, रिश्तेदार में सबके यहाँ ये वीडियो जो है आप शेयर करो, ताकि और भी लोग जो हैं ये ठगी के कारण से बचे। एक मैं इस वीडियो के माध्यम से संदेश देना चाहता हूँ और अभी मैं उसका फोटो भी डालूंगा। आप लोग जैसे इसको देखेंगे, तैसे मैं फोन नंबर भी डालूंगा, उस पे आप लोग कॉल कीजिएगा जरूर, हम वहाँ पे पहुँचेंगे। धन्यवाद।